जाओ दई बाबा, अब ना बरसो, राम जाने बहुत बरसो, अब कपड़ा लत्ता एक्को नाई झुरात बे। कुल ओर कीचड़ कीचड़ होइए बा, राम जाने कहूँ आवे जाए लायक नाई बे। हे दइउ बाबा, अब ना बरसो, आज हमार बिटिया आवे वाली बाटे। आज हमार बच्ची आवत बिया राखी बान्हे। धनो वनो खरती तो नीके बा मने, लेकिन इहे अब जेकरे पक्का उक्का घर बा तेका आराम बा, तनिके हमरे सबके सांसत ही होई जात है, चुए लागत है, ढेर बरसत है। कह रहन प्रधान से एक ठो आवास देवाई दे, उहो नहीं देवाइन। जीते के बाद बहिनी बदलि जात ही, नहीं से तोहरो सबके गाँव के प्रधान हईन। जब वोटवा लियो कोई ना, तब कहो गोड़वो पकड़ लिए। जब गर्ज निकरि जात है तो चिन्हबे नहीं करतिन। गए रहन एक रोज प्रधान के लगे, कहन, "प्रधान जी, हमरो अवसवा पास कराई दियो।" तो कहिन कि तोहरे मनसेधू क मनरेगा में लगाए ही, जेकर मनरेगा में नाई लगाए ही, तेका अवसवा दिए। आय, ई मोटकनी कैसे अकेले बड़बड़ाती बाय? केउ हइयो नाई बा एकरे लगा। काव कही बहिनी, खबो पानी बनाओ के बड़ी सांसती बाटे। गैस भरइहे नाई, जौन लकड़ी पथरी रहा तौन कुल सिड़ाई गे बा, को बरत जरत नाई, बड़ी नरक बा हमार राम जाने, और बिना खाए चले वाला नाई है। अरे बैठ के घमौनिया करबू कि लइबू हमें कुछ खाए पिए का? दतिन कुल लगाई के तब से बैठी है। हाँ बूढ़ा, कहबू काहे नाई? तू कूलर लगा के बैठी हो, तोहरे गर्मी लागत बा, हम घमौनी करबे करब, हमरे ठंडी लागत बा नाई। बकवास ना करो, हल देना लाई के चाह पानी हमें बना के दियो, मारे भूख के लाग बा। हमरे खोखी आवत बा और चाहवा में काली मिर्ची और अदरक और जरकुस नाई के चाय बना के लाओ करिया। राम जाने बहिनी, काम धंधा इन्हन के एक ना कहा कहो, दिन भर बैठ के गवाइत कर कह दियो। अब ये देख लो बहिनी, तोहरे से देखत ही हम कितना काम करी थे कि नहीं। गैस भरइहे ना, इन्हन लकड़ी कुल इतना सिड़ाई गे बा, को बरत जरत हइये ना, जानिए कि हम चाह बनाई, पानी और खाब बनाई। आओ बहिनी, तोहरे सबके घरे देखाई, मार चुई चुई के कुल इतना सीलन होइए बा, इतना सीलन होइए बा, कहूँ बैठक जगह ही नहीं बाटे। ई का वो यही से देखात बा, का देखावे के बा, सभे देखत बा। अरे बड़की जिज्जी, का करत हिउ? कलौजी बनैबू? आ काव कही बहिनी, कलौजी और फलौजी, कुल चूल चक्की एकदम भीज के गलगल भय बा, कहाँ बनैबे करब। रात भर बरसा है, सूती गए है, तोपक भुलाई गए रहन, बोरस तोप देत रहन तो चुलिया बचा रहत रहा है, मार गलगल भय बा, बरबे नहीं करत बा। अब बनाओ को जिज्जी तो लई लियो, हम कहन थोरक तोहरे किहाँ दई दी, ललका के दई दी, हो पढ़ाई अम्मा के दई दी। हाँ, लियो खो लई लियो, चाहे भरता बना लियो, कलौजी ना तरकरिये बनाए डारियो। चार चार ठू कहन सबके किहाँ दई दी। अरे अब ला है तो लाओ, लई ली चार ठू, काहे घुमाई, कुछ ना कुछ तो बनाई दिए भाई। अब बिना खाए बनाए थोरो चली। राम जाने जिज्जी करिहाँ पिराए लागत है, तनिको बन्नी हुरे, जब से धनवा वनवा बैठाएन तबे से। देखियो बहिनी, अब तक अकेले रही है, अब एक जनी और आई गई है जोड़ीदार। राम जाने इन्हन के का जनी केतना बात रहत है, का जनी कैसे रतिया भर सूतत ही इन्हन। पेटवा फूला रहत होई, भिन्नहिया उठ के का जनी केतना बतकही करे लागत ही। कहाँ पाई हो दखिनहा एतना भाटा? अरे हमार जिज्जी वही घर के पछोरवा चार पेड़ बैठाए दिए रहन है। वो जो पनिया वनिया बरसे लागे तब से फुलाए के जगामग भय रहा है और खूब फरा बाटे। अरे हमार बहिनी काव कही, घर के पछोरवा चार ठो लौकी के पेड़ बैठाए देने, कान कौन मरा है उखाड़ के लेके चला गए है। देखी पावे तो उनकी इज्जतियो बिगाड़ दी, बकिर दिए कि नाई पायन। जाई बहिनी जाई, इन्हन का बतिये ना रही, जाई एक दाई घुमनिया पर से देखे हमार बच्ची आवती बा कि नाई। जाई झोरा वोरा लिहे वही है तो तनका थाम ही ले अब। अरे हमार जिज्जी अब काव कही ले, लई जात मनवे तो हम देखेन है के लई गए है, बकिर उखारत नाई देखेन है। के लई गए दखिनहा, के लई गए, के लई गए तो हमें बताए भर दियो तनका तो। अब बताए तो देबे करी जिज्जी, लेकिन अब हुआ बा कि फुरवा साँखी करावला कि बिना मतलब के का थोम परे जाए हैं। नाई दखिनहा, बताए दो, बताए दो, राम जाने हमरे देहिया में आग लागो, बताए दो कौन उखाड़ के लई गए तो। अहि रे मोरी मैया, नाको कहियो दिहन दादा। अरे लबेदुआ जानी पाई कि दखिनहा कहीं है तो राम जाने बीन बीन गरियाई हमें। दखिनहा तू हमें बताए भर दियो। आ जाए दियो जिज्जी, जे पेड़ पालो उखारी ते खुदे उखरी जाई। हरियर पेड़ पौधा के नाई उखारे के चाही ना। अरे दखिनहा मनवे इहे कुल समझे तो काहे के? देखत हूँ मने यहाँ गाँव के मनई इतना दलिद्दर हइन कि कोनो पेड़ पौधा, साग सब्जी, फल फूल कोनो चीज बचे पावत है। बैठो दखिनहा, काहे खड़ी है? अरे जिज्जी, हम कह लई जाए चार चार ठो सबके यहाँ दे आई, काम और आई जाए। बैठले तो है बूढ़ा कहीं निरावे। कलुआ पठाए ना, कहें जाओ खदिया पता का आओ, देखाए बा कि नाई दुकनिया पे। आवे तो तनके भर में हुर्र होई जात है। बरसा बा कहने एक दे खदिया छोड़ाई दी। अरे हमार बहिनी, 2 हफ्ता होई गे पाड़े किहाँ पैसा जमा करे, लेकिन अबे न खदिए दीन, न पैसवे लौटावत है, न दूसरे जगह से पता कई के लई लेत, कहतिन आज बिहान, आज बिहान ऐसे लगाए हैं, और छोड़े टाइम होई गे बा। हाँ जिज्जी, बिहान निराय होई हमरे, तो बरसो बा तो कहन कि छोड़ाई दे, अपन पनिया पाई तो ठिकाई जाई। अरे हमार बहिनी, तबो तोहार बूढ़ा बहुत काम करत ही घरे बहरे। अरे हाँ जिज्जी, करक तो भाई करबे करत ही। हमरे एक जनी देखो कूलर लगा के बैठी हैं। अरे जिज्जी, उन्हें देखे न, वो तो चुरकी बांध के बैठी हैं काहे? अरे हमार बहिनी, उनके हाल ही ना कहो, फैशनवा में चूरी हैं एकदम। आज मूड़ मीजे रही हैं तो कहत नहीं बरवा छोटवा रही, कुल मुँह पावत है तो आज चुरकी बांधे हैं दुई ठू। अरे हमार जिज्जी, लेकिन एकदम राम जाने उन्हें देख के इतना हंसी लागत रहा है। हंसी खाती आज उनके बिटिया दमाद आवत हैं तो और फैशन में चूरी भाई। कहाँ गई जिज्जी, यहाँ ही तो नहीं? अरे हमार बहिनी, वो एक दरी नाई बैठत ही, आज उनके गोड़ों में पहिया बान्हा बाय, दौड़ दौड़ राह ताकत ही, वहाँ से जइया घुमानी पर से देख कहीं आवत तो नाई है। अरे जिज्जी माई, करे जो वो मेर होत है, ऐसे हमरे सबके अम्मा नाई, जो जान पावे कि आज आवत ही बच्ची तो दौड़ के वही रहिए ताकत रहे। अरे उ तो हइये दखिनहा, अभी नहीं उठी, आपन नहाए धोई के उ काव देखत नहीं हो, मार बिछौना उछौना लगाई के कूलर उलर लगा के एकदम फिट होई गए हैं। दिन नहीं उठे ना हमहू, मार कुल कपड़ा लत्ता धरा रहा, कुल छाँटे पीछे कुल रसरी बांध के फैलाए न, एक तो झुरातो नहीं बाटे। कहन गवही आई है जब तक, तब तक झुराए जाए, बटोरे टोर के धई तब। और घर में इतना सीढ़ा बा कि कहूँ बैठक जगह ही नहीं, वहीं बहरे बिछाई ही। बरसी न तो ठीक है बा, मने बरसे लागी तो बड़ी सांसती हुई। अरे बरसे लागी तो हमार बड़हरवा खाली बा जिज्जी, कोनो बात थोड़े बाटे, अपने जानो कह दू चलाई है, वहीं आपन सुतिए बैठी है। खटिया उटिया तो है, वहाँ खाली बिछौना में भर नाई बे। अरे बहिनी, बरसे ना, बरसे लागी तो कुछ ना कुछ करे ही परी भाई। तोहरे सबके बात कही नाई वरन, हटाओ हाल देना, ये कुल हमार बच्ची आई है, हाल देना पानी नहीं लेके आओ। अरे आई गई, कहाँ पहुँची हैं? अरे हम देखे नहीं आवत, बल्कि लड़कियों पढ़ के आवत हिन तो कहत रहिन दादी फुआ आवत ही। चलो जिज्जी, चाह पानी के इंतजाम करो भाई, मेहमान आई गई न। जाए बहिनी, बनावे के परबे करी, इन्हन लकड़ी कुल भीज गए बा, जात ही कुछ अपन लगा उगा बनइबे करब, कैसो बनावे के तो परबे करी। काहे जिज्जी, गैसो नहीं भराए हो? कहाँ बहिनी गैसो भराए है, निकम्मो कहियो पैसा आटी तो भरेबे करिहे, खाए के तो मिलते बा ना बना बनावा। अच्छा रहे दे जिज्जी, हमरे गैसो बा, जात ही हमही चाहवा बनाए लाइब। नहीं रहे दे दखिनहा, जात ही बनइबे करब कैसो कैसो, कै जूनी बनइबू तू? जाई बहिनी, हमरे घरे नात बात आवत हइन, जाई चाह पानी कुछ बना के दे देई। वीडियो नीक लागे होई तो लाइक शेयर सब्सक्राइब करत ना भुलावत जावा जाई। लेके चेहरे पे स्माइल कर लीजिए मेरे चैनल को सब्सक्राइब। हाँ बहिनी।